जाए कौनो वो देखी, मतलब शादी भाई। मतलब मिले कि ना मिले, कब तक? हाँ यार। चला जाए। आज कइयो दिन से जवन है जुगाड़ फेल जात है। चला। चला यार, बहुत दिन हाथ सफाई किहे बाबा। अरे। चला जा, देखा। अच्छा, एक बात बा। हाँ। हमार मना कहत ना, बैठ के तइके सोहताई लिहा जाए और कुछ राय बात कइ लिहा जाए, तब चल जाए। यार। आज बिना सलाह के कुछ होई ना पाए। आज 4 दिन होई गए। हाँ, कुछ मिला ना। 4 दिन से कतौ जुगाड़ बैठा ना। नहीं। हाँ। अब ऐसे ना बैठे। नहीं। चला ना। हाँ। अब घरे में फिट किया जाए जुगाड़। हाँ। सही कहा। हाँ। हाँ, कतौ ले चला, दिन दहाड़े वाला काम दहाड़े वाला कतौ देखा जाए। अब रात वाला जुगाड़ नहीं। दिने वाला। दिन वाला। दिन चला, देखी जाए दिन में कहाँ से। हाँ। ऐसन करा जौने केहू शंका न हो। शंका न। ना, ना, कुछ ना। तनिको फर्क ना पड़े। गुपचुप में चला, घबरा जिन। हम लगाए हैं जुगाड़। ठीक। तनिका एक ही चीज बा, हाँ। जवन हम बोली, हाँ, वैसा बोला। वही तुहूँ सब बोले के पड़ी। ठीक। का बोलबे? जवन कहबा तू तो वही बोलब। हाँ, वही जवन हम बोली वही बोले जाबे ना। हाँ। तब पास रहबा तुहूँ से, तब फेल ना होबा ना, पिटाबो कर। हाँ, वो तो बात ही ठीक है। तब चला, चली। और चला। हाँ। घर त हम जानत है ही। हाँ। जुगाड़ फिट है ब्याह, जान ले। हाँ, चला। लेकिन खाली इतना ब्याह जवन हम कही होई की है। चला। हाँ, चला। चला हो। चला। अब आ। घर दुआर है। अरे यार, सब तो जनता हमी है। अरे बहनिया है यार, समन्वय हो। बहनिया पालागी, बहनिया पालागी। रहा भैया, खुश रहा। अरे राम, जना चीन्ह पहचानत नाई है। चिन्हत नाई हो। अरे तोहार पड़ोसी है बहनी, चिन्हत त नाई हो तू। नाई, हम तो नाई। का चिन्हबू? छोट के रहो तब। छोट के रहो तब तो बाप महतारी बियाह कइ दिहेन। अपने घरे आउ बहिनोई होइ गयो। अब इतनी बेर जवन है का चिन्हबू, हम सब तो पहले से जवन है छोट छोट रहे तब परदेस रहे। जरूर रहा, बच्ची बुलाई अपने खटिया के लिए आवे। बच्ची, ए बच्ची। का भाई? यहाँ थे देखा, तार मम्मा आई हैं, तनी खटिया उटिया लिया बिछावत है। मम्मा आई हैं? हाँ। ई मम्मा हैं? हाँ, मम्मा हैं, लिया खटिया उटिया। गोड़ धइले इनकर सबके? हाँ, जा धाई भैया, हम तो पहचानत नाई है, जा धाई। अरे मम्मा, पालागी। अरे खुश रहा बचवा, खुश रहा। पालागी मम्मा। खुश रहा, खुश रहा। अरे मम्मा, पालागी, पालागी मम्मा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया। बैठे कैसे, बैठे तो ना है। अच्छा रुका, रुका, हम खटिया ले आवत है। बैठो मम्मा। बैठ जा। बैठा हो, बैठा हो। और मम्मा लोग आओ। ठीक बा भैया। ठीक बा। मामी उमी सब कैसे हैं? सब तोहरे सब के दुआ, सब लड़के बच्चे सब ठीक है ना? हाँ, हाँ। कबहूँ तो जवान है ना, नहीं औरे खेत की है ना। का करी, माई बुढ़िया जाबे ना करे, तो हम रास्ता ही ना देखे, नान के रहे तब डरे माई पाछे पाछे। ए बच्ची। तब मम्मा बताओ कैसे चला है? देखा बच्ची आए रहे, हम सब ऐसे घूमे टहरे, जवन हो भैंस एक ठे खरीदे बदे। अच्छा, अच्छा। और मना में आए कि बहनिया घरा डगरिये में पड़ गए। अच्छा। तो इभे कितनी दूर आवा गए बा, कम से कम हाल चाल तनके लेहे देहे चल जाए। अरे नहीं मम्मा, बहुत बहुत बढ़िया किया। हमहूँ दुनिया भर के देखत है, गाँव सबकर मामी मम्मा आवत है, नन्ना आवत है। माई से पूछी तो कहिए अही हमार मम्मा, कहिए अही, कहिए इनके तो जिंदगी में कभी मौका ही नहीं आएगी। अरे मम्मा, हम बातें बातें में भुलाई, पानी तो हम सभी ना पिए। चला, कौनो बात ना, बस ना, ना, बैठा, हम पानी सानी लेके आवत है। चला, ठीक बा, चला। बार बचवा बार। अरे मम्मा, अब इतना दिन के बाद आए है मम्मा हो। आज यहीं रुका हमारे। हाँ। का बताई बचवा, रुके वाली समय ना आइबे। अब तनी देर जान था, धाने फाने के काम कुल फैया बाटे है, निराई, भराई, खाद। हला उ ले भैया। दुकानिए पर लेके आवत रहा, ले गिर गया, चूर चूर हो गया। चला, लड़का वाली बात है, कोनो बात ना है। ला पानी पी लिया। ले भैया। अरे लजा जिन बहनिया रे, आए है एक ठे ले जा। अरे ना, सही है। ला तो हो, ला पानी। हाँ, हम पी लेते हैं। दिखाते हैं। हला तो पानी और ला मम्मा। बस भैया, बहुत सेवा की है। अहे बहिनिया कह दिया, यही में 1 किलो मीठा बाटे, निकाल लेइहैं। अच्छा, अच्छा। हाँ। ए माई। देखा तोहका बदे एक सेट कपड़ा होए। हला, यही में मीठे बा, तोहे कपड़ा बाटे, निकाल के धई दे। और जाई हम बाजारे मम्मा। ए का बच्ची, करे भैया? सुने बैठे। ये देखा, यह दाईं पारी जवन है, थोड़ा हम सब इमरजेंसी में है। अच्छा। हाँ, बाजार हाट रहत करे के। अच्छा। और हमारे ई मन कहत रहा है, हाँ। चलता जवन है, एक आध दुइ दिन बिदे घूम अउता सथवा। माई से पूछ ले तब चली ने। पूछे। ए माई। का बात? जाई हम मम्मा संगे जाई, मम्मा किहाँ। जा घूमी आवा। जाई घूमी आई ने। हाँ, जा घूमी आवा, उसमें जात है। हाँ, कहत हैं चले बिने। तो जा, तुहूँ घूमी आवा, हमें ना मौका लागत है। मौका ना मिलत है, जाए बच्ची के जवन है, तब दो चार दिन घूम टहर जाए, जा मामी भेंट घाट हो जाए। चला अम्मा, हमहूँ चलब जान ना। चला ठीक, पानी वानी पी ले। पानी वानी पी ले। हाँ, पानी वानी पी ले, चला। हाँ, रुका है कुल। हाँ, धई दे है कुल। मम्मा। हाँ भाई। चला है, लेके आ गए बेगिया। आ गया? हाँ। चला फिर आवा चली। अब टाइम बा ना बचवा। हला बेगिया। हाँ। बच्ची हला है, रबिया ले जा। का माई? हे रबिया। का मम्मा है, राब देत माई। अरे बच्ची, ले चल, अपन बड़ा बढ़िया काम किया। पानी सानी पी ले। चला डगरन थक, पानी सानी पिए काम करे दे। और घरे के रहे कि मोल ओल लिया रहे हैं? नहीं, वो बोआ रहा ना। अच्छा, अच्छा। हला बिट्टी, पैसा तो हमार सबके कुल खर्चा होइ गए। राहे भैया, तो सब करा ला, तोहू ले ले, अपन खर्चा बर्चा देखू, कितना हमार सबके रहे। ए हो, बहुत दिन बाद आए हैं बहिनी। हाँ, हाँ, भाई, हाँ। कमाए धमाए। ए हो, बहुत दिन से आए, दे दे। दे दे, दे दे, दे दे। अच्छा, चलत हई बहनिया। माला। चला भाई। पैसो वाले बहनी, जात ही। हाँ, चला। चल बच्ची। जात है माई ने। चला। हाँ, जा भाई, जा। और जल्दी लौटा। ठीक बा भाई, जल्दी आई। चला मम्मा, आवा जल्दी जल्दी चला। आगे मम्मा, हली हली आवा। हाँ, चला। ए मम्मा, मम्मा हो। का रे? हाँ, तई सुना राजू बहुत गलत बात है, ए मम्मा। का गलत है? ये है। जितना लिहे ना है, उतना चिल्लाता ही है। ए, सरवा परेशान कर गलत बात है, अपन गमछा धई तो हमारे मुंह पे। पहले के पीछे कर। ये लिया। पीछे टांगा। जितना ही सामान दिया जाए, उतना ही जवान है वही। कपारे चढ़ा है। ये तू ले चलता ना। थक गए, तनी दूर से लियावत, लियावत, हमारे सब गर्मी आएगी। हाँ यार, वजन बे। धरा करे मुड़े। हाँ भाई, आराम बा। आराम बा? हाँ। चलिए अब। चला। चला। आओ, हाली, हाली। ए मम्मा। अरे। का मम्मा, मम्मा कहे है? हमरे पियास लाग मम्मा। मैं तोर मम्मा नाहीं है सारे। मम्मा नाहीं है? नहीं। तब का करे गए हमारे घरे? तू है, नहीं। तू हमार मम्मा। मैं तोर मम्मा नाहीं है। मम्मा, हमारे पियास लाग गया। चल सारे आगे पानी पिया, चल। आगे पीऊबे ना? हाँ, आगे। ए मम्मा। का रे? मम्मा। का है? का मम्मा, मम्मा कहे है? अरे राजू, भूख लाग बा। अरे रास्ता भर ते एकदम पगलवा दे, कितना भूखवान है ते? कैसन मम्मा? कैसन मम्मा कहा थे? तब का कहे, मम्मा है, मम्मा ना कहा। हम तो मम्मा ना है। चारों जने में से एको जने मम्मा ना है। नहीं। अब मम्मा जिन कहता रहूं, मारबो करे। भुखिया मैं लाग, खाना खियाओ कहता हूँ। ये कवन खाना खियाई सर? दुकाने चला, समोसा खियाई। हाँ, चल बाजार में खियाओ, चल। चल साहब, पीछे पीछे चल, तोरे बहुत चर्बी है, चल। अरे, अरे, आओ। आओ, पीछे पीछे आओ। का बताई, मम्मा लोग। जल्दी जल्दी फलांग बढ़ा रहे हो, आ जाओ जल्दी। भूख लाग, पहले खाई ले हम। जा, जा, आगे, आगे। ए भैया हो। आहो। सुने, यही थोड़ा का छाँह बा है। हाँ, बात है। और हमार मन कहा तनिक सोहता लिया जाए। और भैया पानी दिखात है। अरे यार, नलका तो बा। नलका बड़ा बढ़िया बा, आवा यहीं दो घूंट पानी पी लिया जाए भाई, तब आगे चल जाए। हाँ। कैसन मम्मा, रुका है? बहुत तोहरे पियास लाग भैया, नलका बा, चला पानी पी लिया जाए। बा? अब तोहूँ पी ले, हमहूँ सब पी ले तनिक। हाँ मम्मा, चला, आवा। बहुत पियास लाग, चला। आवा। अरे बाप रे, बाल बाल बची गए, ढक्कनवा नाही देते होते तो उपद्रव हो जाते। हाँ, हाँ, चलाओ, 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 चलाओ। हे मम्मा, माल उतरवावा। उतरवा देते हैं राजू। आवा, राजू। दबान है, ससुर जी मन है। अरे। जा धोआ, हम बैठा है लेकिन। है ना, लगा दे, लगा, बस। बड़ा ठंडा पानी यार। धो भाई, धो, धो, फटाफट धो। धोवा गरम हो, चलत, चलत। अरे तो, अरे तो हाँ, गरम हो के धोवत रहा, ओहू धोवाई के। हाँ भैया, आवा, आवा, आवा। तो पियासा है का? अरे बेचारा बहुत पियासा है। जा ये तराजू कहाँ जमान हाथ ले चलत भैंस के। अरे प्याज, प्याज बेचा यार। और का है? तो खाए पी का देख दे, कभी देते हैं। पानी पी ले, ले चला है। ये सारे खाए के हैं का लागत है। बस करा, बस करा। ए यार, चलता हाँ है छह हमा। हाँ, मामा। स्थिर खाए लिया जाए। चला, चला। चल ले। चल आगे, आगे। थोड़का दूरी तो हो ढोत ना, अम्मा। अउबा की बकवास करबा तू। हाँ, यही बढ़िया जगह बा। भैया हो। हाँ। आवा। हाँ, बैठा आवा, बढ़िया छाँह ही बा है। बैठा तनिके पानी उनी पी लिया जाए यार, अब ये रे। अरे। सर। जना खाए बिना मरत हैं। ननियौरे, ननियौरे फाने हैं। खोल, खोल, खोल। खोल। खोल खाता ना। रबिया निकाल, खोल, खोल, खाई जाए। हे बाबा, मत खोला। तोहसे ना खुले सरऊ, अबले भुखान रहा है भाई, कहे तोहसे खुलत नाहीं ने। हाँ, ला, खोल खा। रास्ता भर पियास लाग, कतई भूख लाग, कतई पियास लाग, सुर आफत कहीं जाए ना लाग। अरे राजू, तू तो है, हड़िया खा ले बे। तब यार, खा ली, खा ली के का? एकदम खत्म। रबिया। रबिया का है सरऊ? रात रहे तो से हमारे भूख लाग गई। अरे तो का, कहे च वहाँ रबिया सरऊ को खाए, वहाँ सरऊ, पत्ता वहाँ फूट गया बाबा। तो का ना खनवा खिया रास्ता में। बताओ, हम का खाई? का खाई हम? तो का बताई अब? कहे हमें चाहे समोसा खिया, भूख लागबे तो कहे चला आगे कौन बाजार पड़ा रस्तों में समोसा खिया? हम देखे है तू। अरे सर, डगरियन तो हम सथवा ही आवत रहे, दिखान हो तो तूने देखते। बता, ऐसे ना कुल अरे मोरे राम हो। का हो बाप कुल चलाकी खत्म। सरवा खाए ये। भूखान है अम्मा? सरवा अभी तनी दूर था, मन आए, हमने भूख टाइल लाग बे। अच्छा, ऐसा ना हो ना, घबरा जिन, हमारे भूख लाग रही, तब हम खाए लेके तो सुनते ही नहीं रहे। जे जे मामा, मामा कहे, "10 सारे, आओ सारे," ऐसे करत रहे। तो हम कहे, "बताए का फायदा, ऐसे बढ़िया खाए ले।" तब बतावा, हमन का खाई? तो सुना, हवा देखा, वहाँ घर दिखा दे बनवा। हाँ। हम जात है नहीं घरे। हाँ। खाना आने। हाँ। ठीक बा? हाँ। अब चला हमारे संगे कुछ दूरी रुका रहे वहीं। हाँ। वहाँ से मांगी देखी के जने खाना बा। हाँ। अगर पूछे खाना चारों जने के मिल जाए अगर, हाँ, अगर हाँ। पूछे भाई चारों जने के चाहे, हाँ। तू जैसे हाथ उठाइ दे जा, हाँ। हाँ, हाँ, ठीक। चारों जने के चाहे, ठीक बा? सही, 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 ठीक है, ठीक राय दे। ठीक है ना, अम्मा? ठीक राय दे। सही है ना? जा, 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 जल्दी जा, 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 जुगाड़ कर, जा। मारे गमछो ले रहा। जा। घबरा जिन सारे, दूसरे ठग है, तो वैसे बताई सारे। कहो, कुल धनवा में राजू घास होई बाटे, मनई ओनई करे त जौन हउए, दू चार ठे मनई करे त जौन धान में घास ऊपर जाता, जोन्हरी होई बाटे, काटे बाटे है। हाँ बाबूजी, करे के रहा, हमके आपसे पूछ ले, ओकरे बाद जाई तब कथा करा ले। मनई बहुत जरूरी करब बाटे, जाने, कम से कम चार मनई पकड़ा, जाने, चार मनई पकड़ा तब काम होई पाए कायदे से। जैसन आपके हुकुम। हाँ, एकदम सही की है। चार आदमी कह लेते हम आज। आजे करा, बिहान में काम लगवा दे। ठीक, ठीक। हे भैया। का भैया? ई घरा केकर हउ? चंद्रसेन सिंह का है। बाटेन घरा? हाँ, घरा बैठे रहेन बाबू साहब। अरे, हमें मिलवा देता उनसे। चला भैया, चला मिलवा देते हैं। ए बाबू साहब। बाबू साहेब, पालागी। खुश रहा, खुश रहा। बाबू साहेब। कैसे मनई लिया हो? अरे बाबू साहेब, हमें ना देखे हो बका भवन ना। का बात है, बताइए? बाबू साहेब, बहुत मुसीबत में है हम। का मुसीबत बा? असल में हमें कुछ कौनो काम ना मिले। काम तो मिले तो, लेकिन हमें पैसा की जरूरत बा। अरे काम करबा त पैसा मिलबे करे। ई ना, अगर हम कुछ पैसा तोहसे ले ली, ओकरे बदले मनई दे दी, त ना ठीक बा? अरे मनइये होई चाहे कैसे ठगबाजी वाला काम करत है, पैसा अरे दे। नाही, ठगबाजी वाला ना है, हम बात करा देत है मनइये। मनइये बाटेन? हाँ, मनइये बाटेन। 3 महीने के मनई चाहे? 3 महीने के ना, तू साल भर काम करावा ठाकुर साहब। हाँ। हाँ। काहे से पूरा देखा फसल तैयार बा, जोन्हरी तैयार बा। हाँ बाबू साहब, तबही आए आप लगा ना। धाने में कुल घास निकलवा बाटे है। कितना पैसे चाहे? ढेर ना, हमें 10,000 दे दे। 10,000? हाँ, 10,000 दे दे। हाँ। चार मनई हम दे देत है। चार मनई देबे? हाँ, हमें इमरजेंसी काम बाटे, बहुत जरूरी पैसा। पहले मनई दिखावा हमें। पूछा देत है इसने। हाँ, पूछावा, पूछावा। ठीक है, खड़ा हुआ, आवा दिखाई। आवा ठाकुर साहब। कहाँ बाटेन मनई है? वहाँ देखे मनई है हमार। एक, दो, तीन, चार। चार ठे है ना? चार ठे बाटेन तो। ए भैया। हाँ। चारों जने के ना? हाँ, हाँ भैया, चारों जने के। देखा, सब तैयार हैं। चला, चल, ठीक बाबा, आवा, आवा। अरे, वो पैसे दे ले, हम जाए। आवा। तो पैसा दे दे। बैठ जाइए बाबू साहब। बैठ जा। कहो। हाँ बाबू साहब। पैसा दे दे। बहुत जरूरी बाबू। 10,000? हाँ, 10,000 दे दे। लेकिन 3 महीना के पहले हमरा छोड़ब ना हम। 3 महीना आप खटाए लिहा, ओकरे ओभर जवन होए तब फिर हम आई पैसा। चलो ठीक बा। हला हो, 10,000 दे दिन गिन है। दा बाबू साहब। 10,000 गिन दे दे, देखा बेसी ना आवे। हाँ बाबू साहब। ला हो। मनई तोहार कहाँ है? मनई बा दिखाए बाबू साहब के ने। चला ठीक जा। जा तू लिए का इनके संगे। चला भाई। बुलाइल हाथ उठवा दे है इन्हें, आ जाई बाबू साहब। हाँ? हाँ, वो सबे कामे बिना उतारू हन एकदम। जा, जा लिए का। ठीक है ना बाबू साहब, अब हम चला घरे। जा। ठीक बा, जा भाई, हमें जाए के बाटे, हम यही पैसवा एक जने के देवे के बाटे, तब आए हैं ना। जा। जय सर, बाबू साहब। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे भैया, नमस्ते। चला हो, बाबू साहब बुलाए ना। चला। चल जाए। बुलाए ना? हाँ, बाबू साहब बुलाए ना। चला भैया। वही घरे बुलाए ना, हाँ? हाँ, घरे बुलाए तो सब। लागत चला। काम भर। चला। चला, कैसे व्यवस्था होई बा? हाँ बाबू साहब, ये क्या है? मनई तो बहुत हुष्ट पुष्ट दिखात हैं हो, बड़ा मेहनती दिखात हैं। जय राम, जय राम। बड़ा मेहनती दिखात हैं। अच्छा, एक काम करा, तो वहाँ से जौन काम बतावत है, ये कुल काम जम करा, जा करत जा। तो कहो, हमें सबके का करे, खाए बदे बुलाया है, जौन है, यहाँ पैसा दे रहा है। जोन्हरी काटे कहे है। ओ भगवान, तो काम बढ़ गया यार। हमसे तो काम होए ना भैया। का कहे, काम न होए? नहीं। आए है फोटो खिंचावे, पैसा दे खरीदे है, समझे? 3 महीने तक यहाँ खट के फूल करे के बाटे, यहाँ हीरे के ना आइबे। उ जौन मनइया आ रहा, उ पैसा लेके दे। हाँ, वो तो कहा जात है बाबू साहब। अरे, वो तो कहा था चारों जने के, चारों जने, तुमसे कहा, हाँ, चारों जने के। अरे, हम सब ना समझ पाए बाबू साहब। तो ना समझ पाए, चला खटपुर कर जा। अरे बाप रे। फलाना हथी लाओ तो, जा, हथी लाओ। अब तो खट कटवे परा। कटाई परा। अब का? चला। चला। ए, टाइम बितावत है, जल्दी करा गाड़ी पोछा, चला। पोछत ही बाबू साहेब, इतना चिल्ला जिन, पोछत ही। और शहर चले कचहरी। हाँ, हाँ, चलत ही बाहर। हाँ, तुरंत पोछा गाड़ी। अरे सरवा मार लिया, फंसाई दिहेस, बड़ा कमीने लड़के रहा, पता न कहाँ से मिल रहा एकदम। भैया हो, अरे यार, एक काम करा भाई, अब तो हम थक गए, अब बंद करा। बंद। हाँ, कहो राजू, सबेरे के लपियान है हम सब, ना कुछ खाए के, न पिए के, ई सरवा जवन कसाई मिल गए। चला जा, खा ले जा। चला भाई, चला, चला। चला, चला, चला। तैयार बे? हाँ, हाँ, चला, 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 चला भाई। चला जल्दी। चला, चला, पहले खा जा, जान जा, सरवा खाए दे राजू। काम आई, काम सरवा खटावत है। ई तो गजब हमन के बझाए दे। भाई, एक बात। हाँ? ठगाई तो हमन निकरा रहे। अरे, अब का कही भाई? ठगाई ये यार। तो सरवा हमहू सबके बाप निकल गए। ये का पूछा यार, हमसे लड़कियों का जानत रहे। हाँ। लड़कियों सात डगरे राब खाए गए। अरे, आए के हमें सबके नौकरी लगवा अच्छे जवन है, अरे, ढंग से बझाए दे। 3 महीने से हमें से यहीं बितावत।